बताऊ। बिया गाड़े। तो इतना बड़ा बाटे, हमसे बियाह करबे? हमही से सदिया कइ ले तू। ए तू राजा हो जाए, ये ना, हाथ में माला लग बैठी हूँ। अबे देखा सब आएंगे। अबे आवत होंगे, रास्ता में पहुंचे होंगे। आवत है तो ना, एको तोसे सदिया ना करी। चल नदिया गाड़े, आराम से खड़ा रहो। अब तहार सेनापति है, ज्यादा बोलबू नौकरी छोड़ के भाग जा। जाता ना, हमरे बाप का जाके पगार लेता था बाटिया। आजकल चोरों वाले ज्यादा घूमत है, ऐसे उठाए के लेके भाग गई है। तू चला जावा दिया बाटेन तऊ। वो बेकार है ना, कुछ ना कर सही है। ए सेनापति, ज्यादा बोलबे तो पेल दे। तोरे मारू पहले ना, ई गदा वाला मारा मुड़िए फूट जाए। तैयार? ए, हट जा। तुझे ये झगड़ा करे यार, हमरे रक्षा भी दुआई है। हमरा बहुत शक्ति बा, तोरी के टिड्डी ना आई। यहाँ पे ये सिक्स पैक निकाले हैं। ये देख हमर सिक्स पैक। ई तो बारीक बारीक कम से कम 15-20 पैक दिखात बा। देख लो। एक शिकार मिला रहा, उहउ चला के पानी में। इतना हमार मंत्री बा, नजनी कहाँ जाना भाग गया से। बेवकूफ राजा है, बेवकूफ राजा। काऊ कहे? हम बेवकूफ राजा ही? अरे, तो हम नाम है बेवकूफ राजा। अरे, तई हमार मंत्री बाटा, और तू हमका बेवकूफ कहता? जवन नाम रहे, वो बुलाओ। हे मंत्री। हाँ। बताओ का बात है? अबहीं तक एको शिकार मिला ना है। कहाँ चला गया तू? वो रानी के स्वयंवर बचत बा। रानी के स्वयंवर? हाँ। कहाँ? अरे भाई। ठीक से बताओ ना, ये तेरी ढाई नटैया पेल दे भाई। हमसे लड़िया ना, ये तलवार की कलमी पेल दे। अरे हम राजा ही तोर, अतई हमार मंत्री है। तो का करी, तू तो बोलता है। अरे सुंदर है, काली कलूटी है। अरे सुंदर है, एक के बुद्धिमान राजा जात है देखा है, और एक के करियो राजा जात बा देखा है। अरे हट! हम केहू जीते ना देब, वह रानी से हम बियाह के लेब, हम जीत के लाब। और सुन बोले, हाँ। अगर ना हमका पसंद करी ना, तो जबरदस्ती उठा के लेके चला आए हो। चला। ठीक, चल। चलो बेवकूफ चल, राजा। चल, चल। ए भैया, ए भैया। का सारे करीबा राजा? बताई ने। रानी के ने स्वयंवर होत है। बहुत राजा तमाम जात हैं। अगर तोका चले, चले, हम जात है बियाह करा। तई कहाँ जात है सारे? तोरे दम में कुछ बा नहीं, हम जात ही, हम अकेले। बहादुर बना बाटी भैया, अब बियाह करब, अपन बनाऊ। तू तो दूसर फंसाए बाटा, जाता ना ओकरे लगे। हमरे भाग लगे, टांग लड़ावत है। अच्छा ही बताओ तई, हाँ। कौने रास्ते तई आए? हम जंगले जंगले आवत है सारे, तो इतना साफे रास्ते से कैसे आए गे रे? हम तो जाऊ को रास्ता से आवत है, रानी पता पाए दौड़ू चलावत है। हम करब। सारे हम तोसी बड़ा इतना बाटी, हमार बियाह बे भवाई ना बे, तई सारे बियाह बे करबे? तू बुढ़ाई के बाटा। अच्छा, हम बुढ़ाई के बाटी? हाँ। सारे अबे हमार इतना बल बाटे हमरे, हम बुढ़ाई गे। तू बुढ़ाई के बाटा, अबे हम जवान हई। अब जा तई बियाह करब, लियाई जाऊ। अच्छा सुन, अबे माई तोका बलाए बा कुछ खीर उर बनाब, जा खाए जाओ, तब तक चलत हई। हम खाए के आवत हई, तू जा। तू जंगल जंगल घूमत। हाँ। और रानी के ने, तोहार भाभी बनाओ। चुप सारे, तोर भाभी शर्म नहीं आओ तोका। अब हम ज्यादा बार मुड़ी उड़ा देब सारे। ए भैया, चुप भैया, एक दाने हजार दाई जात है। भाभी तोहार रही है, रानी हमार रही है। पगलाए उगलाए गई का रे? चुप भैया। भैया, भाई नहीं रे, ना चापा व्यक्ति ना गड़िए फाट जाए। अच्छा चल साथे। हाँ, तू कहाँ जाबा? देख, हम आई बाटी जाबा तू। अच्छा, तई आगे के चल। हाँ। तू का करी आवत हा? अरे, हमहू तो कहा हम तोसी बात ना, तो देखा ही सब, देखा ही। अगर पसंद कर लेबा तब? अरे नाही, हम भाभी हैं, मार की चला। अच्छा, आवा। सर, वो बहुत हार्ड I. कहाँ पिछड़ा है? तू राजा के आवत हो? मंत्री। अरे जल्दी जल्दी चला। अरे भैया! का? तू तो पिछड़ा बैठा, चला गया छिड़ाई के। अरे भैया, तू सब कहाँ जाता है? के है? जाता है रानी स्वयंवर में। कौन रानी स्वयंवर भैया? जवन हर रानी बियाह होता है, हमार भैया के भौजी, हम बनब राजा। चुप! वो हमारे मंत्री के भाभी है। तू सब अलग-अलग राजा है, सगा भाई है? सगा भाई है दुनिया ने। अरे तो करिया है, गोर है, कैसे मान ली सगा है? ए, कौनो शक जिन करा हमसे भाई भाई समझे। ए, हमरे महाराज के बोला जी ना, बहुत सनकी मूड का आदमी है। समझाए ना अपने मंत्री है, चाप चुप देख। हम देखता हम दोनों भाई इतना ताकतवर है, अभी तक कौनो मंत्री ना रखे, समझे? ए, ए, ए! जबान संभाल के बात करा। वह रानी के जहाँ स्वयंवर होत बा, उनका हम आपन बनाउब। ए भैया! हाँ छोटे। ई ज्यादा बोलत बा, बियाह हमका करइ बा, ई बोलत बा, कहाँ से आई मनहूस सकल लइके अपन। धीरे धीरे बोला, शादी हमार और तहार भाभी ही यार। मंत्री। हाँ। अरे यार, लागत है ये हम दोनों रजवन बहुत ताकतवर हैं का यार भैया? सुना, कितना ताकतवर हो, लेकिन हाथ से रानी के निकले ना देहे होए। और सुना, तोहरे पर भरोसा बा, ठीक है ना? का बतला गए रे? का बोलता रे? ए! हमार तो आपस में सुन ला। महारानी स्वयंवर ना हो, या जा, घरे लौट जा, जा, घरे लौट जा, जा। तू लौट जा, हमसे बेवकूफ ना हो। अब जब पूरा पता कइ के आई है। अरे का है? हे महाराज, ये हमारे से। हम सारे गलत रास्ता में जाता है। सुना, चला बहकाई एकदम। ए, गाँव पर दा यार। ए! महारानी एक महीने बीमार चलत है। हम नहीं जाते बियाह करेंगे, आई, आई ले। ए! उनके ग्लूकोज चढ़त है, बियाह जिन करा। जा घरे लौट जा, थोड़ा सा लगे हम फोन करब, तब आया, जा, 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 भाग। का भा छोटे? वो बहकावत खूब बा, हमार बियाह करई रोकत है। चल भाई, हमार बियाह तो रे का बैठ पार चलत है। भौजी तोरे हमार। ए! ये खातिर मत दिया यार, या भौजी बड़ा क्या थे? भौजी तोर है, मेहरारू हमार है। ए, हमारे महाराज। ए, कलुआ राजा। तहार दुई एक भाभी हइन, हाँ। वो हमार मेहरारू हइन। चुप रह, चुप रह, नहीं ना कहीं चाप देबे तलवार की है, समझे? मंत्री, हमरे गल लागत भैया धन से, इधन तो बहुत ताकतवर हन। और दोनों सगा भाई हन। अरे भैया मंत्री। अरे सब हड़कावे वाले हैं। तो चुप रहा। हम देखो तो जौन जौन जनरल तलवार ले हैं। अरे पहली बतिया सुन ले, हमार कब से लड़ाई झगड़ा करता है, ये सब गलत रास्ते में जाता है, हम देखा था, अब सब हारी जाते हैं, सब हारी जाता है। अरे भैया राजा लोग। हाँ। ठीक है, हम तो सो जा, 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 जा। पागल समझा था, काम कर दे। आजा ताही एक रास्ता जाए, एक ही पूरा नहर कट गए भाई, एक ही जाबे ना, हल्दी पहुँचो। तुझे सोचा था हमका बेवकूफ बनाई देबा का? हटा, जा, चला जा। छोटे। यार, महारानी वहरिये स्वयंवर होत बाटे। नहीं यार, हम देख का है महाराज? इधन हम पहले देख ले, तभी बहकावे के नाते यहाँ आए हैं। आ तू बियाह हम करब, बियाह हम करब, चिल्लाते हैं कब से। बियाह कौनो कीमत पर हम करब। देखा? आ देखा बे धन हम कैसे कर लेते हैं। नहीं। लड़ाई करे के पड़ जाए, हम लड़ाई करब। तब क्या ज्ञान के फाटे थे, तब का तो न, तब ना लड़ पाए। तब? चला। अगर कत्ल हो जाए, चल जाए, लेकिन हम रानी से बियाह उधर ना करे देब। सुन ले, जितने कही उतने सुने। हम रानी का अपन बनाए के रहब, आ तोहार भाभी बनाए के रहब। नटवा सेनापति बा, कहाँ के जाने सिक्स पैक वाला। पुरुषिया चला का बेचारा बियाह ना करू। महारानी, महारानी, सेनापति हमका भेजे। तू सेनापति के है? महारानी, महारानी, हमें बहुत शक्ति बा। ये तो का हाथ लगाए, ओकर हाथ तोड़ के ही बैठा दे। हाँ? तू तो मेरे भाइयों से ज्यादा ताकतवर है, ओकरे सिक्स पैक ना तोर बाल। रानी घर पहुंच गए। ई का लखत है रे सारे तई? क्यों रे? क्या हुआ भैया? शादी करे हम आए, तय करे आए हैं? ए, ए, महारानी को हाथ लगाना। बेल दे भाई। ए, चल, महारानी की जय, जय, जय बाटी भैया। अगर ना हाथ लगाए तो की बैठा जाए। हाँ भैया। आई। ई तो भैया बहुत टाइट बा। तोका करियो समझावत आई में दोनों मिले सिक्स पैक बा। अब है भाई गदवा लाई सियाब दे। अरे एकदम तेज बैठा है जैसे आई यहाँ अपने गाँव में। क्यों रे? चला दोनों को बैठ गए ना, महारानी जल्दी अभी पत्नी करनी तो। चला, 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 चला। सुंदरी! ए सुंदरी! ए सुंदरी! ए सुंदरी! ये रानी तो, तू तो हमरे लिए बनी हो। अरे धन काला कलूटा राजा कहाँ, क्यों रे? कहाँ तुझे से बियाह कर? अरे मंत्री, एकरे भूत ऊत ना पकड़े ले बा। महारानी हमका पसंद किहे नहीं, तुधन के पसंद करे? तहार तो बड़का भाई तो बुढ़ाई गया बा। आ तू तो काला कलूटा है। तू तो बहुत सुंदर हो, तोरे लिए हम बना है, तू हमरे लिए बनी हो। ये धन का रिजेक्ट कर दिया। हम देखत हूँ कितना हैंडसम और कितना जवान है। क्यों रे? भैया, हमरे छोटवा छेड़े राम पड़ी रही एक गधा। भले मार खाया, भले, भले। ए महाराज, कह रहे हैं, क्या बजी, क्या लगा पड़ी? हाथ लगा, तोड़ के बैठा दे। हथवा का। जा जा घरे जा। मार खाया। मंत्री। हाँ। ये तो महारानी के सेनापतिया बहुत खतरनाक है। अरे मारे हमार कमर ये। अरे यार मंत्री, अरे हम ना जानत रहे महारानी के सिपहिया इतना खतरनाक बा। ए धन गोरखवा करीमन जो दोनों सगा भाइयों ने पहले रात पहुँच गए, हमका लागत है महारानी क अंटिया ले हैं का। गारंटी जाओ फोकस मोबाइल में भाई, ये तोड़ ले। भैया, उ भले मार खाए त रानी अब हमका पसंद करी गई। चुप साले, चुप रहा, नहीं तो भाई ओका यही गदा मारे ना तो वहीं गिरी पड़ा, उ तो थामू ले, तू सारे गिर पड़ा, उठी नहीं। अच्छा, महारानी स्वयंवर करिए ना अपन जोन कराई खोए। अरे मंत्री, महारानी उठ गई बाटे। हाँ, तो जरूर। हे महारानी, ये हमार मंत्री हैं, हम हैं राजा। मैं मुँह का मुँह देखा। हमरे कठे में डारा महारानी। नहीं, देखा रे, 50 लाख के सब कटा रहे हैं। हे मंत्री, अरे महारानी, हम हैंडसम ही। महारानी, हमसे कल बिया। हे! महारानी के अगर हाथ लगाए तो खून के नदिया बहाए दे भैया। हमसे कमजोर ना है, समझा? अब एक गली में डाल दे, मर गया सारे। महारानी तुम्हारे कारण स्वयंवर में बैठ गई है। ऐसे बियाह हम करब। सारे हम बियाह कर, हमसे कमजोर समझेगा, बुढ़ाई के। भाई, हम करब। ए, चुप। अरे तू तो बुढ़ान बाटा, हम जवान हई, हम जवान। आओ, लड़ के देख ले कितना ताकत बा तेरे। हमसे लड़बा? हाँ। अरे, महाभारत शुरू हो जाए। बहुत सही भैया। ऐसे आ जाओ हम। हम तो का पर महारानी। उधर नकली राजा हन। ए, भैया, तू एक गलत भाग के मेरे को मारे नहीं। अरे, अरे, थोड़ा सा पावा, चलिए अब घरे, तोहर शादी के लिए आवा, अरे, चला। ए, महाराजा, ए, महारानी, महारानी, हटा। अरे, बाहर लगा, बा, महारानी। अरे, नदिया का अरे, गोहार लगावा हो, महारानी पकड़ ले गया। अरे, गाँव वालों, जागा जल्दी से। अरे, महारानी उठा ले गया। पकड़ा, जल्दी पकड़ा महाराज बा के। चार बकलोल में उठाए ले गया। अरे, महाराज, महारानी उठाए ले गया रे।